कबे ई का करर करर होत है फिर? कुछ ना बे, ठंडी लागत है ना, दँतवा हमार कटकटात है ठंडी में। का हो साले साहब? हाँ जीजा। ई झोलवा में का लाया? जौन देहे होइहैं बाबू, ढोंढ़ी, तिलवा, नेड़ुआ सेड़ुआ, ये रहत है। पगला गया है यार, हमें कुछ है ना, खाली आ झोला। जानता हो? का हो? आज के बाद मल्लू बेटवा के ना खिलाए हुए। सही कहत हो, जीत लेथिन पैसा, खेलते ना, जौन जे हारा रहा तो बेचारा चला जात हुई से ना, जब कहत खेलक ना खेलते। और का बताओ, तो बिहान 20 रुपया मा जीत लेन, आज गए बोलावे, कहे चला बराबर कर ली, कहे हम ना उबे। तोहरो जीत लेन हो 20 रुपया? हाँ यार, का करी, कल रहती ना रही ही। हाँ, और एक बात सुना, तू जौन अगर जीते के बाद ना भाग्या, बता देते नहीं, ई डंडा से मारब। हम ना जाब यार, ओमक मनई ना भाई, हमके जीते के बाद भाग, जब तक खेलबे संझो तक खेलब। चला ठीक है। तू नोट करे रहा, तू ना भाग्या। नाहीं बे, हम भगहा में से ना भाई। ठीक है। अच्छा बताओ, कै कै रुपये फोए? 5 रुपये फोए, और कितने फोए? जितने रोज होत है। बस 5 रुपये पे, बस हम 5 रुपये पे ना खेलब। 5, रुका फिर, 10 रुपये खेल ले बस, ऐसे ज्यादा ना लगाओ। हाँ, चला ठीक है, 10-10 रुपये खेलब। चला ठीक है, चला। हाँ। चलो ठीक है, 5-5 रुपये पाए, पहले हम बैटिंग करते ही। पहले तू ना करबे, हम करबे यार। ये तो कोनो बात ना है भाई, गुल्ली हमार, डंडा हमार, सब चीज हमार आटे, और तू नौटंकी करता है। टास उछाल ले, ऐसे ना होए, ठीक है? चलो ठीक है, उछाला, उद्दा झुर्रा होए। हाँ, उद्दा झुर्रा कर लिया। चला। ये उद्दा, ये झुर्रा पता है ना? हाँ। बोला। उद्दा आई है। झुर्रा है बा, देख ले, झुर्रा। फिर से कराई तो मामा का रहन है। मामा नहीं, मामी का है। चला ठीक है, फिर से कर लेते हैं। चला। उद्दा आई जनते हैं। हाँ, हाँ। झुर्रा। झुर्रा। चला, हम बैटिंग करब अब। हटा जा। चला ठीक है, कर ले बैटिंग तू ही। 5-5 रुपये पे है। ठीक है। तोका फुस्सी बनाई भेजब, देखत रहा बस। ले मारा। लग गए। तो एक फल्ला आगे हो मारे, हई ना मान जाए। इस तरह तो मारा जात है और किस मारा जात? नाही, पीछे में लीन जात, फल्ला आगे में ना है, जा फिर से मारा, हम ना। क्या करता भाई, हम खेलबे ना करब भाई तोरे साथे। अच्छा चला ठीक है। हाँ जा, अब तू पादा। ना लाग, ना लाग, ना लाग। ना लाग, ना लाग, ना लाग, लाओ। ना, ना लगा, तनिस पुण्य से भय बाटे, ठीक है, मारा चला गुप डंडा में। पुण्य ना टुन्न भा, बताओ, बताओ, करे बेईमानी अब, जा। अरे दूर रह, तोका सुनाए, बताओ, बता, हाँ, पुण्य से भय बाटे है। नहीं, हम बाहर है, हमका सुनाए ना, ना। बाहर है ये, तबे तो ना सुनान। ढंग से बोला, बता देते, 5 रुपये लावा, हार गया तू। कहाँ हार गए, मरबे तो हारब, क्यों इसने लागे तो, क्यों इसने? लग के चला। अबे और खेला ना तो देबे। ई बात ना नीक लागत जोन आता है, पता लाग जोन आई छे, ढेर लद के तोरे ऊपर तो। ढेर लद के ढेर ले, हाँ। चला ठीक है, अगर ना जा ठिकाए ना। हाँ, ठीक है। हाँ, जा। पैसा ना रहे तबो खेले चला आई है भाई, हम हारा होई तो देखा। चला रेडी? रेडी। मारा तई रुक जा। काहे गिल्ली के ना बैठे दिया? के नाती 2 घंटा तोका हेरत है। कहाँ घूमत के ये गुल्ली डंडा खेले आए बाटू? तो का करे बाबू, कौन कमवा है ठंडी में? कोनो काम ना है तो खेलाऊ ना देते हैं। साले 4 दिन खिचड़ी बची बा, बिट्टी के यहाँ खिचड़ी ले जाए का हम व्यवस्था करके रखे है, ढूंढी तिलवा उलवा। और तू यहाँ घूमत क्या हेरत है यार? अरे बाबू, तू ऐसे कहतो ना जाता, जा घूम आवा, तुहिन दी देखिए। अरे बात ज्यादा पिटिर पिटिर कर तू, तू यहाँ खेलू, हम बुढ़ाई जाए, साइकिल चला खिचड़ी दे आए। अरे यार बाबू, जौन आते चला ना जाए क्या? उस तरह कहवे बहिन बिटिया खिया जाए के चाहिए। अब अपनो ना जाता है, हमका भेजता है। तो साले तुम जाबू के जाए, हम जाब बुढ़ाई जाए, हैं? लात के बोझा। चल बाबू, ये खेल ली आवत है, चला जाओ। खेल ले वो डंडवा साले, ई डंडा मारा, बता देते हैं। नौटंकी ज्यादा है, चल। नाही बाबू, अबे कतो जइहे ना जौन आटे, हम मनसी हारे बे जीत जाब तो जइहे। तू तो निमरू कमे बोले, ठीक है, बता देते ना, तो हम मुंह तोड़ देब हम, जौन ई टीढ़ी असले बाटू। अले अपनो दिन में खेला बहे तू आए, ना खेलावा दिन बे। ढेर ना बोला बाबू, ठीक है? का ना बोली? हम इनका बोलते, तू काहे बीच में टिपिल टिपिल करती क्या है? तो हमारा पैसा जीता है, पहले हम जीत ले तब होए। अरे, पैसा, पैसा साले हियाँ खेला, तू पैसा पाई गया? बोल, तो पैसा। का, जब जौन है तो करत है, जिन चला, जिन चला, मार पैसा वाला भा, दे। अब तो ना, चल, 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 चल। चलते बा। ए निमरू, रुका, हम तोहरे लगे अउते रहे। का भा हो? चली खेले का? खेले ना चले का यार, कहते चलबे हमरे जीजा खिया। नाही भा, तोरे जीजा खिया ना जा, तोरे बाबू जान पइहैं, बिगड़िहैं हमका। ना बिगड़िहैं बे, जानता हम तो अकेले जात रहे, हम कहे तू हो जाता, दू जने हो जाए, चला चली। केथला चलबे, पैदल? नाही, साइकिल से। साइकिल से, फिर तू ही चलउबे? अब देखल जात के हम लिया चलब आवत की तू। नाही भा, रहा दा, हम ना जाब भा। जा ना जाबे, हम सोचे हमरे जीजा बहुत बड़वार मनई है, तो ओका 50 रुपये विदाई देंगे। सही में? और का, हम जाइत ना तो हमका 100-100 रुपये देत है। चला ठीक है, मैं चलौतो के लई चलब, चलौतो के लई अउबो करबे। हाँ, ठीक है। हाँ। चलाओ, चली। चला। सब तैयार होइ गया बाबू? हाँ, सब तैयार होइ गया बेटवा। चलो ठीक है, जात ही। इनका कहाँ निमरू के लिया आया? ओ बाबू अकेल रहे हैं, हम कहे दू जने होइ जा, संझवा के लौटे में आसान रहे। चला ठीक है, जात आ, लेकिन अनवादी जिन का, दू जने बता देते हैं। ठीक है बाबू, अनवादी न करब। 10 रुपये दीन है जौन तोका, वही में गडेलन के चिज्जी ले जा, ठीक है ना? बाबू, 10 रुपये में का का करब, बताओ तो। उ कहता साइकिल पंचर होइ जाए, साइकिल बनवाए ला, वही चिज्जी ले जा। हम कहते 10 रुपया और दे दत, का होइ जाए? और ना भाई, तोका सब दे देबे, तोका पहले पता बा साइकिल पंचर होइ जाए, हैं? हाँ बाबू, तू सब कहत है कि कतो लंबे जाए को 10-20 रुपये ले रहे के चाहिए, हान मौत के थोड़ी देखे है। हाँ, तो हुआं निचकाने चिज्जी ले, हियाँ जिन ले भाई। ठीक है ना, जा, निकला। और टाइम से लौट गया, संझा अनियार हो पहले। ठीक है, चला निमरू, लाई चला साइकिल ये। का ते भैया? का भाब? एक दाईं और रुक जा भाई, पेटवा बहुत जोर ऐंठत है माय। अरे यार, कहाँ पेटे बार बार खराब है, का खा के आया है तू? खाए कुछ ना रहे बे, हमका भाटा और आलू के चोखा खाए रहे बस, और भौरी। हमका लागत ना यार, हमरे ठंडी लाग गए। आवत ही। हाँ, जा जल्दी आया। अरे अउबे यार, 1 घंटा से बैठा है। आवत है यार भैया, 5 मिनट और लागे। आवा जल्दी। कुछ ना, तब तक ढूंढिए मारत पहले आए हैं जो। ढूंढी तो एक नंबर के बनी है। ए भाई, होई गे। चली? हाँ, चला। ए बे, रुक। का भाब? ई का करर करर होता है बे? साइकिल पुरान धुरान ली ना तो करर बरर न होए। अच्छा, हो सकत है। अरे यार, कुछ महकत है। ससुर के नाती जब ढूंढी तिलवा ली ना तो महके ना। हाँ, सही कहा था यार। चला। चला। इहे मेड़े डाली जाए खोत हो तोरे दीदी खिया। का करी भैया? कहते भैया? हाँ, अब का भा? 2 मिनट और रुक जा यार, लौटाई पेटवा बड़ी जोर ऐंठत है। जा, जा यार, तू जा, जहाँ जात हो, जा। एनो हमू गए लावा, हम एक खी और खा ली, अब की तिलौना खा ली। लिखा रे। एक नंबर के है तो। कहत है भैया? हाँ। अरे यार, कतौ जो न पानी के व्यवस्था कर दे यार, हियाँ पानी ना आए बा। ढल्ला ला पोंछ ले। वैसे और है। का खा ली नहा चोखा रोटी तो मारे यहाँ हर 2 मिनट पे इनके पेटे खराब होता है। कबे ई का करर करर होता है फिर? कुछ ना बे, ठंडी लागत है ना, दतवा हमारा कटकटात है ठंडी के मारे। ससुर के नाती इतना तेज घाम भा बाटे, यहाँ जौन आटे हमका गर्मे लाग, तोका पाला परत है तोहरे। अरे यार, हम नहाए ना आए ना, इसे हमका जड़ाता है। तू नहाए काहे हो बे? और का, हम तीन लोटा पानी नहाए। हाँ। तू साले गंधैया वैसे वहाँ महीना महीना में नहाते नहीं, नहाबे ना करते। चला ठीक है, बस करा, चला अब, नाहीं फिर लेट होए तो वो लौटाऊ का है, बाबू तोहरे बिगड़बो करिहैं। सही कहा था, हम एका भुलाइ गे रहे। आई। अब का भा? कुचकुचात है यार, इस तो का बताया। अरे भैया। चला, ई जूतो खराब होइके देखा था, खेते में हिलिया सींचा। ए, तू अनहरान रहा है? पानी के चक्कर में। नमस्ते। साले साहब, नमस्ते। के टेढ़ होइ चलत हा हो? नमस्ते भैया। का बताई यार जीजा, कल खाए ले रहे भाटा आलू के चोखा। हाँ। और पेटवा हमार दे दे बा धोखा। कौन धोखा दे दे यार? गड़बड़ाई गया है का? हाँ यार जीजा। अरे दूर बैठा यार, थोड़ा दूर बैठा। अरे भाई सही है। अच्छा सही हो गया। हाँ। कहाँ गऊ सुनत यहाँ? कहाँ ओलिया गया यार, यह सहूर तोरे दीदी के ना अच्छा रहा, जानता है कि नहीं? का भा? का भा? अरे तोरे भैया रे, नमस्ते। खुश रह भैया। और सब घरे ठीक ठाक बा? हाँ, हाँ दीदी, सब ठीक ठाक बा। अरे हाल चाल बाद में पूछू, पहले पानी पिए के लेके आवा। नहीं जीजा, रहा था पानी पिए, कुछ नहीं, उनके पेट खराब है, हमरन बिना ले आओ। नहीं, हम तो मना यही ना, हमरे भूख पियास लागत ना, ऐसे बात करता है। अबे पेट खराब है, फिर वहीं भगाइन के पड़े हमका सब। और पेट अबे खराब है। और का? तो काहे झूठ बोलता है यार तू? अरे यार जीजा, जा, जा, जा दीदी, पनिया पिए के लावा। सुनत है? हाँ। तनिक हियाँ आवता। बैठा हो आइए। हाँ, हाँ। मैं देख लिया, मैं जो ना काजू कतरी या पेड़े आए पानी पिए के। कहो। और का? हाँ, ठीक है, तोहरो सन पिए खा लेता है, पेटवा ही खराब है। का बाटे? हम कहते चिल्लात बाटे, "पनिया लावा, पनिया लावा", घर में कुछ बा? काउ दे दी पनिया पिए बिना? अरे, त हम कहत हई, जौन ढूंढी तिलवा बाटे, उहे लाइके दे दे। कहाँ बना बा? कहे तो सूजी लाया है। अच्छा, अपने बने ना, ना, एक काम करा, जौन तोरे भैया लाया, उहे लाइके दे दे। और जान जइहे तो का होए? अरे, कैसे जान जइहे? का हमर नाम लिखा है का? आवा। का हो साले साहब? हाँ जीजा। ई झोलवा में का लाया? जौन दे हो ये बाबू, ढूंढी, तिलवा, लेड़ुआ, सेड़ुआ, ये रहत है। पगलाई गया है यार, हमें कुछ आइए ना, खाली आ झोला। ए, खाली कैसे हो गया? यही तो रहन है। कहो हे, साइकिलिया लेके आवत रहा यार, हे ढूंढी तिलवा रहा यार, का होई गवा? हम कहते भैया, जब ना राजिन लाए होते, काहे हमरे ससुरे में बेइज्जती करावे बिना आ गया तू? बेइज्जती ना, ऐसे ना, खाली झोला टांग के लेके चला आया। अब भाई हम रहित ना, लेके अंदर चली जातू तो का, एक बार बता देतू कि हाँ, आ रहा ने, असल में बिलार उठाए ले गया, ई होई गया, ऊ होई गया। अब वहाँ ना कुछ। नहीं यार जीजा, हम लेके आ रहे यार, बतावत ही तो। जोने मनई के सामने खोले बाटा झोला ना, सारी जिंदगी ताना मारी है हमका। तो बताओ यार सही सही। सारा हम खा लिए। कहो, इतनी ढूंढी तिलवा रहन, सब तू अकेले खाई गया? का करी, बार बार तू लैट्रिन करे चला जात रहा, हमें भूख लग रही, हम खा लीन, घरे खाना ना खा रहे, खेल के आए, तुरंत लिया चला गया है जौन आटे। अरे भाई, हम समझ गए, चार पाँच ढूंढिए रही सोए तो खाई गए भैया, यार ढेर के हो तो कैसे खा लेते ने? अरे जेकरा जितना रहा उतना दे रहे हैं, ठीक बा, हमरे बाबू ज्यादा ना बा, ज्यादा ना दे रहे हैं। हाँ भाई, अब ऐसन कहबू ना, लइके चला आया यहाँ मुँह झोला, बैठा भाई, एक काम करा, जा गुड़ो लाइके दे, पनियो पिए फिर वैसे। का यार जीजा, एकर मतलब जो ना तोहरे खिए ढूंढी तिलवा ना पहुँचे, जो ना गुड़ खवा के पानी पियोगे यार। अब हर दांत तरह बर्फी उर्फी ना लावत है। हाँ तो भैया चिंता न करा, हम बाबूगंज का भेजत है, जाए के लेके आवा सब चीज। अरे हट जा भाई, हुआँ बर्फी पेड़ा लावा ही ना जाब इनका पानी पिए बिना, समझती है कि नहीं? खाना खा भी न ले, पनीर उनीर ले, बनोबे संझा के, आज हमार भैया रही हैं। कहो, रहबो करबे? अब ओइसे चला जाए, जब पनीर के नाम सुने, अब रुक जाबे। अच्छा, पनीर खाए बिना रुक जाबे। एक काम करा, गठरी सठरी जौन आटे खोल खाल के लइया, तुहिन से धरा, हम जाते पनीर लावे। भाई, मशरूम ले आया तो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ले आओ मशरूम, ससुर के नातिन मशरूम खाई हैं। ला, गठरी उतार के धइ दे।